खुश रहा हो बिजली, खुश रहा। ए ललका, ई बिजली कहाँ से गिरी अचानक? हे बड़े जने, आज वही चौराहवा पे गिरी बिजली, अब हम घरे लइ आयन। ए जीजू, तहरे बस की बात नाई है का जीजू? ए जिज्जी, देखा तू का कहत है जीजू, सुन ले है। ए बहिनी बिजली, जेकरे बस की बात नाई रही ना, तही कही, अब कहत नाई है, देखा कस कहत है। बस के, बस के बहुत बाय, अब्बे कनुआ पर खोदहरिया में गिनब, लेकिन सजोग नूने मिंटिया लागी, नूने मिंटिया लागी भैया। हाँ, हाँ, नूरा मिंटिया तो लागी सकत बा। देखा तो भैया, एक बार रुसकावत ही और एक बार नार पकड़ के खींचे ही, मनई जाए तो कहाँ जाए, कहाँ जाए तो जाए। ई आदमी, ई मेहरारू न जिए दीहें, न मरे दीहें। अगर ना खींचे हुअतन, तो हमरे ही यस चार मेहरारू और घरा हुअती। और कहूँ जाओ आओ ना, चलो घास छिला, काटो दाओ, भैंस पड़िया भुखान होइहैं, समझो कि नाई? या जीजी, चलो घरे, बहुत जुअर के घाम होई जात है दादा रे, एकदम तप जाबो ही घमवा में। भाग चलो घरे, संझा ले आयो, तब आपन दवायो कटायो छिलायो, जौन करे क होई तौन कर्यो। ए जीजी, तू काहे इतना जीजू का परेशान करे रहलू? देखा तू, जब देखो तब डांटा करेलू। इतना सीधा साधा हमार जीजू बाटिन। अरे, ई सीधा साधा मुन्न नाई है, ई महा मुन्न है, का नाई जनते तू। एका जान वन नाई पेबो, इन्हें हम ही जान पाई। चला सीधे कायदे से घास वास काटे, और कुछ नाई हमें जानित है। सूते लिन तो सुतले रह जालिन। अब बस सजवा होई जैसे 7 बजे, तैसे कहीं हमरा भूख लाग है, अम्मा दियो खाना, 40-50 रोटी खाए के आराम से नींद ली बढ़िया। जगावा करो, चाहे ढोल मजीरा लइके कनवा के जरिया जगाइबो तो ना जागी। ए जीजी, काहे बेचारू बड़कनू को उड़ाए डारत हू? भला वो 40-50 रोटी खाए पइहैं? वैसे पतलू ये खाइन, वैसे उनका ना कुछ खाए पिए जात होई, तब तो इतना दूबर पातर ये खाइन, काहे उन्हें उड़ावत हो? अब सर से पानी ऊपर जात है मोटका, लागत है आज कुछ तोहार लिखा बदा बाय, आज कुछ प्रसाद मिले वाला है हमसे। अरे दादा रे दादा, तोहरे दोनों जने लड़े लाग्यो। नाही, त ते पूरा कई दे, चल। हमार लिखा बदा है ना, त ते पूरा कर। देखी कई पइबे, तोरे इतना दम बाय, देखी त आज के जीतत है। ते कर पूरा, कर पूरा ही खड़ी हन, कर। या हमारे जीजी, जीजू बहुत सीधा देखालिन, बहुत अच्छा हिन। हम सीधा रहेन बचपने से, बचपने से हम सीधा हई। ऊ तो मिल गई तोहारी जिज्जी। तू ना घर देखेलू ना बाहर, बस शुरू होई जालू। कौन बहाना पाई जाई कि बनवरिया के बेइज्जत कई दी। ज्यादा बवाल ना रचो यहाँ आइके, ज्यादा नौटंकी ना देखायो। चल के घास काटो, और ये अंगुरिया नीचे कर दो ना, अब तूर दिया, तूर दिया में टूटे अंगुरी सब्बे घास तोसे कटवाई। ज्यादा हमसे हम आयो ना मन बढ़ई करे, ना बस जीत नाई पइबो हमसे। अब्बे कहब तो उहे कहबो कि कहा थी। काव ते कहबे, काव कहे लायक है? बात बात तो हमेशा लुका लेते जाए के। ओकरे बाद में सोचत है कि कुछ ना करे धरे के पड़े। अब देख लियो, अब कह दो कि हाँ चलो आज ना करो, तब भैया घरे वह घरे वह घरे वह घरे, यक्को घर ऐसे ना रही कि खाली ना जाए कि ते ना जान के घरे। ते घुमंडा मारे ले, घुमंडा गौवा पूरा। दिना भर पाओ तो दिना भर घूम घूम सूत, घूम घूम सूत, घूम घूम सूत। सीध कायदे से चल चलो हमरे साथे ना, नाहीं तो अब्बे हुए टंगिया पकड़ के घिर्राव लइके जाब खेतवा तक, घसिया कटवावे। ठीक है, तो ते हमार टांग खींच के लइ जाबे ना, तो चल, टंगिए सही, चल। ले, ले चल, खींच हमार टांग, खींच। ले, टंगियाए हन, चल खींच। अब्बे हुए पिठिया चमड़वा उजर जाई अगर खींचत लइ गएन तो। समझे कि नाहीं? ते का समझते कि हम तोका उठाए नाहीं पाइब? चल, खींच नाहीं पाइब तो तोका उठा ले चली थे, चल। अरे मोटकी, काहे उल्टा उठाए, सीधा उठाओ, सीधा। ते का सोचे रहे, हम तोका लइ जाए नाहीं पाइब, दिया उठाई लिहन, दिया। अरे जिज्जी, ई कवन मेर उठाई लियो जिज्जी? ई हमार बड़कनू भैया सोचत रही, हमरे जिज्जी के जांगर नाहीं। जिज्जी हमार एक का दद्दरे के उठाई लिए। ऐसन काहे कहत हो बड़कनू? अरे वाह बड़की जिज्जी, तू तो जीजू का उठाई लियो गोदिया, लइ चलो घास कटवावे। नाहीं जिज्जी, गलत कहि दियो, तू घिरौते लइ जाए के रहा, वही में तो मजा रहा। अरे नाही हो, ए ललका, काहे तू चढ़ावत हू जिज्जी का अपने? का चाहते, लइ चली घिर्रावट? कि ऐसे उठावे लइ चली? तही बताओ, अब तही एकर हम्मे जवाब दे, हम दूसरे जवाब नाहीं मांगे जाब, तही जवाब दे। नाही हो, हमें माफ कर दियो दादा, हम उतार दियो नीचे अब, बहुत होइ गए, बहुत परेशान होइ गए एकदम, मार दहिया यहाँ कुल पिराए लाग, कस के पकड़े हुए इतना तेज, वैसे हम चिमिकी आदमी। एक दानू आदमी के कैसे हम काउ कही, कुछ नहीं। बस उतार दियो जल्दी से, चलो घास कटवाई दी फटाफट, चलो। आइ गए लाइन पे, चल अब चल।